निसनिया बलम हो, निसनिया बलम, रहल आखिरी दिहल ई निसनिया बलम। इहो टूट गइल नाक क नथुनिया बलम, हाय टूट गइल नाक क नथुनिया बलम। सैया ले आई द ललकी साड़ी, चलब हम उल्टा पल्ला मारी। हरिया लइबा तो भरब हम अकवारी, चलब हम उल्टा पल्ला मारी। ताना मारे हमके ललकी दखिनहिया, छोटकी ननदिया करे का चाहिनिया। हे चाउमिनिया बलम, हे चाउमिनिया बलम, कबहु ना लाया फुलकी पनिया बलम। हाय टूट गइल नाक क नथुनिया बलम, इहो टूट गइल नाक क नथुनिया बलम। देखी देखी तरसे झिनकुआ क बाप तोहर धनिया, कबो न लायो कुंदन क नथुनिया। हे परेशानिया बलम, हे परेशानिया बलम, बड़की जिज्जी बूझे कुल परेशानिया बलम। हाय टूट गइल नाक क नथुनिया बलम, इहो टूट गइल नाक क नथुनिया बलम। माज धो धइले रहन पहिलवा, मुडवा बना तो गाय दिहन। चली दादा, देखी अबे का होत है। एक जनी ननद ही छोटको, इहो नाई सोचती कि हमार बियाह गौन तय होई गा है, तो लाओ अब कुछ तो भौजैयन के सथवा कराई ली। चली जइहाँ ऐसे छुच्छे, ना गुण ना ढंग, आने की हाँ, जाति का बर्तन माज लो तो धवावे ना आवती। का होइगा हमारे जीजी? अरे बैठ, का होइगा का? मने एक जनी नंद ही, इहो नाई सोचती कि मने अब बियाहवा गौनवा तय होइगा है तो लाओ भौजैयन मालिक कई दी। कुछ है दिन, अभिन तक बहुत मौज किही कुंवारे परिया, अब आने किहाँ बियाह थोई के जाबे ही, नाई तनिक भर हाथ वाथ बटाई लेक चाही। अरे हमारे जीजी वैसे उनके मोटाई दाबे रहत है, गफटाए सही। यही लागे सतना पसरी ही, अभी बियाह के बाद देखे और फैल जइहैं। अरे जो तो अब्बा अम्मा से यह कहा लागो रे ललकी, तो न अब जुरते तुरी आए नी कि अरे हम तो जहाँ अपने बिटिया के बियाह करब तहाँ नौकर भेज दिया। हाँ जीजी, ऐसे तो कहा ही नहीं। तनिक भर अगर कह दे तो अब कहिया जाए दे, हमार बिटिया नाई करी, तोहरे ही लोग करो। अरे तो ऐसे मन बढ़ाए रहा, बैठा खवावे, और जब ससुरे में जइहैं ऐसे अपने मन का चलिहैं, तब नंदी और सास को देखे सब है जेठान ठान मिलकर काव करिहैं इनकर। आ जीजी खा खा हाथी होई जइहैं। और जब सास कही है कलो हऊ कलो, हम कहिहैं हम नाई कर पाई मोबाइल चलाई। हूँ नैहरो मोबाइल चलाई, ससुररियम चलाई हैं, यह करिहैं। अरे नाई जानती जीजी, हुआँ जाके अपने ससुरे में बखनिहैं कि हमरे भौजाई लोग हमें कुछ नाई करे देत रही। अरे यह ना जान ललकी, नीके घरे पड़ जइहैं ना तो उल्टा हमरे लोग गारी पाइब रे कि भौजाइयो नाई कुछ गुण ढंग सिखाई नंदिया। अरे तो कुछ अढ़वा देख लियो, बजुरते जाके बूढ़ा साग लगइहैं। अरे दादा कहो ना। अरे बाबा, ये जीजी रे नंदिया। का हो भौजी लोग, का खुसुर पुसुर हुआ था? और हे छोटकी भौजी, तोसे हम कहे रहन ना कि बनाए दो मैगी चल के। अब हमार 4 बजे से कोचिंग है। अरे हे हमार बहिनी, अरे अपन देहियो देखत चली जाओ, चकरी अटका कमरिया भा है। अरे बियाह होई जयमलवा परी तो वहीं चार ठो दुल्हवा का दोस लोग हँसिहैं। तब और का दादा, कमर नाई कमरा लागत है। हाँ दादा, लड़कवा इतना दूबर पातर हो, तू इतना फैलत चली जात हो। बड़की भौजी पहले अपने गिरेबान मा झाँक के देखो, तब नंदी का कहो। वलियो, मने अब तू जिज्जी कहे लागे, जिज्जी कुल बीत बिताई गए। हाँ दादा, हमरे लोग के जमाना मा मोट पातर नाई देख जात रहा, अब के जमाना के लड़के बड़ा छिन्न पारा था। भौजी लोग तोहरे लोग का बड़ा चिंता है कि जयमलवा परत के काव केउ कही, तो तोहरे दोनों जनी हमार संतिया ना होई, बैठ जाए, एक के साथे एक फ्री पाए जाई है वह। यहाँ ले आओ। जाए दे रे ललकी, तोका मैगी बनाओ कहे ही जाते बनाई दे। हाँ, तोहरे लोग भौजाई हो, भौजाई बनके रहो, माई बने के कोशिश ना करो। लाओ दादा, बर्तन उठाए लिए जाई। ऐसे मन बढ़ा है, बढ़ा रहा है, नीक बजा जाइहैं, तहाँ कूची जाइहैं। जाई था दादा, हमहू तुहा कती मेवा बनाई दी। अरे तू हम कती का मेवा बनाई देबू, खुदे मेवा खा फैलल हो। यह देखो, अरे बाप रे बाप, ऐसे बड़का पैकेटिया थमाई दे होती कि भौजी बनाई दियो, बड़का पैकेटिया फैमिली पैकवा। यह खा खा तो और फूलल ही। हे ललकी, अरे भाग रे, हट, हट जाता है। वैसे दुनिया भर काम करे है, उतना कुल घर वर बड़क का पूरा लीपे है, भाग हम बनाई दी। जा, तनी भर सूत बैठ जा, और ले जा, एक घड़ी का आराम कर ले तब उठे। तो जाई जीजी, तनी भर सूत जाई। हाँ, तो जाते हो नहीं, हम तो कहता है। बढ़िया बनाई दियो जीजी। हाँ, हाँ, जाओ। एक हाथ मा पानी, एक हाथ मा मैगी। अब जाई था, पकड़ पानी ढलढलाई का। अब उज्जर उज्जर मैगी दिया बना के। जौने से हम्मे तो कब्बो कतई ना कहे कि बड़की भौजी मैगी बनाई दियो। जाई कुल वहीं अड़वा सौ निलाई यक्कम। क्या बात है, कितना बढ़िया मैगी बन गए। हाँ, तनी भर गैस धदी पाकियो जाए। आज पइहाँ गजब चटकार मैगी चाहली मसाला। खा के खाई जइहाँ। मसाला के नाव पर लुआठ डार दिया है। ई तो न महकत है, न गन्हात है। चली बाबू, अब उतार के दे दी, खाए ले। कहाँ रह गई ललका भौजी? ई मैगी बनावे में केतना देर लागत है? मने पैकेट में लिखा है 5 मिनट में मैगी तैयार, मैगी, मैगी, मैगी। लाओ तब तक अपने जानू बानू लगे तनी भर हाल चाल ले ली। Hello, hello, hello. अरे, अब्बे बस निकरे वाली है। मैगी कहन बनावे का कि भौजी जी बनाए दे, खाए ली तो आई। तो उनके लोग पहिले तो बकौदी किहीं दुनिया भर, ओकरे बाद उठत उठत तो कैसो गई। हाँ, ठीक, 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 आ जाब अब्बे। हाँ, 4 बजे शुरू है तो कौन? ठीक, अच्छा रखो, हमरे भौजी आवत ही। अरे यार, तोसे कही था रखो तो तुम आए करत हो ना, सुना पड़ता तो। अरे लागत है सुनता नहीं है। के हुआ बहिनी? हाँ, हाँ, सरोजनी। हाँ, हाँ, अब्बे आ जाब यार। अरे तहार फैलिया, फैलिया यार, अभी ना हम कमा पूरा कर पाई, कई लेब तब। हाँ, खुशबू? तो खुशबू से पूछ लियो ना। हाँ, उन्हीं वाला ना हो तो ले लियो, अभी हम लिख नाई भाई तोहरे से। अच्छा ठीक है, काटो ना, हमार भाभी आ गई, मैगी लेके ठंडा हो जाए तो नाई मजा आई। हाँ, खाए ली। का भौजी, पूरी बात बतवाए ना दे, तू केहो केहो पूछे लागलू। सहेली रही हमार खुशबू और सरोजनी। अब का जानी बहिनी, कौन हम आवाजिया सुनेन कि खुशबू रही कि खुशबल्ला, सरोजनी रही कि सरोज। लियो खाओ। ये भाई, ई मैगी का कलरवे देख के पता चल गया कि ललका भौजी नाई बनाई ही। तू ही उरिया हिलायो का बड़की भौजी? हाँ बहिनी, उ बड़क का घर वसारा कुल पूरा लीपी से अकेला थकी रही, तो हम कहन कि जा तू अल्लो बैठल, हम बनाए दी। और ओकर मनो रहा कि जिज्जी बनाए दे तो का करी? का बताई हम, हमार मुँह तूर दिहु, इतना मूड बनाए रहन कि मैगी खा कोचिंग जाई। और जवन चीज भौजी तू जानत है कि हमें बहुत पसंद हो, का तनी नीक से बनाए दिए होती, मन लगाई के। यह देखो, न हमें मसाला पता चला था ना कुछ, ढल ढल के पनिया पनिया। अरे बहिनी, खाए लो, हमरे लोग के जमाना में कुल और बहा चीज नाई चलत रहा, जानी हाथे से सेवई पूरी का अम्मा हमरे दूध डार के खात रही, बनावत रही। पहले पहले तो जब मैगी देखे रहन तो दूधवे डारी बनाए डारे रहन। तब तो और उरिया हिलौती बाबा। ले, ले जा, खाए का हम ना खा पाई। देखा, देखा कस खर्राटा पंखा ताने सूता थी। घर लीप दिही तो थकी गई। यहाँ अपने अम्मा छोटैया परे देखत रहन हो, दुनिया काम करे के बाद घरा बरा जौन हंसी खुशी में लीप दे, पता ही नहीं लागे। एक ठो अब के जमाना में देखो। ए ललका भौजी, ए ललका भौजी। का हो बहिनी, खायू मैगिया? हाँ, बना के लाग दे नहीं गिरहू की खाई ली। अरे बहिनी, काहे ऐसे बोलत हो? कुल घरा वाला लीप के बनावे चलन बहिनी, अंदर में तैसे जिज्जी पहुंची कहीं कि जा अच्छा तो सुताए ले, हम बनाए दे। जब तू जानत हियो कि उनके बनाव ढंग ना है मैगी। और ये कदाई उरे है रही, बहुत पहले बात हुआ, जब नवा नवा मैगी चला रहा तब दूधवा भर दिए रही और नून डारी और बनाई, सेवई जान के चीनी और नून पूछे घर भर में सबसे काव परी। तब से तो कान पकड़ उठा रहा कि अन्ना मैगी बनाओ कबो ना कह जाई। और तू जानत हियो कि वे चाहे कतनो नीक बना दे तो उनसे नाई नीक बना तो हम ना उनके हाथ में मैगी खाई कबो। अरे तो बच्ची, हम तो जाते रहन बनावे, तो जिज्जी कहीं रह दियो, ला हम बनाई दी, तो हमारा कौन गलती है बहिनी? अरे रे मोरे मैया, ई तो तनिको हम मसाला वसाला नाई डारे ही, और डेकोरेशन करे कत्ती वही पर तनी भर ऊपर से धनिया पाता छिड़क दिए ही अलगट्टस। आ तू ही हलो खा लेती हो ललका भौजी। अरे क्या हम, वो हमें मसाला वसाला दादा जहिरा ना है, हम खा भला, जाओ जे बनाए तका दई दियो। का बताई हम, का ना बताई, गजब नरक तोहरे लोग भौजी करे रहलू सही, मने जौन चीज कहो तौन मन से नाई हुअत, जान परत रहा केतना मेहनत के काम हम कह दिया आई। तब बच्ची अब कुल हुआ वही जिज्जी के लागे। हाँ, हम तो जाते रहन, हम जानत रहन बहिनी तुम्हें हमरे हाथों नीक लागत है। हाँ, तब तू खुश हो गए होबू जैसे एक तो कहे वहीं जाओ तू सुतो बैठो ला हम बनाई दी। का बताई आज अब ढेर ठानत घर में, लेकिन हमारा कोचिंग का टाइम होत है। कुकुरा अढ़वावे बिलरिया, बिलरिया अढ़वावे कुकुरा। हमें तो लागत है कि जिज्जी जानबूझ के ऐसा बनावेली और ढंग गुन उनके कुल होई। ऐसन थोड़ो ना है कि केहू के मैगी सैगी ना बनावे आवे। सोचत हुई कि नीक के बनाए दे तो हरदम हम ही कही नंदिया। कैसे हम नीक के बनाई थे तो हरदम हमसे कहली भौजी मैगी बना दे, भौजी मैगी। वैसे वो अपने आप का डरात हुई कहूँ हमहू से ना कहे लागा। बात कुछ ऐसा रहा होई। लाओ तनी भर दाव मिल गया है, फिर से एक झोंक मार दी नींद। ए भौजी लोग, तनी अम्मा का कहूँ देखे तो बता दियो कि हम कोचिंग गए। काहे से कि हम बिना अम्मा के बताए जाइत ना, हमार आदत है। कान कहे जब कहूँ जाब तो छोटइये से हम कही अम्मा से कि अम्मा जाइत है, तो कहाँ जा बहिनी। हाँ बहिनी बताए दिया, बरे कहूँ वहीं टरक गए हुई हैं, कि दीदी बहिनी मिल गए हुई हैं, बतवाए लाग हुई हैं। अरे तनी हन है देखो ललका भौजी, जहाँ पावली तहाँ कान कैसे घस से बैठ जानी। तोहरे लोग के आदत हमें ना निक लागत भौजी, जहाँ पावली तहाँ से भुइयाँ घस से चाहे जहाँ बैठ जाइलू, सबके सब वैसा ही हो। कान का सोच का आज ये बड़की भौजी बैठी ही खटिया। हाँ, उठो तो पीछे दुनिया भर ले ओकर पोता रहे तो का एक हाथ मार के इसे झाड़ लिहा तनी भर। अरे बहिनी घासी में बैठी है। अरे कौनो यहाँ के मुँह तूता था कि ना बैठा लाख। कुकुरो बिलारी के रोक पाई नहीं। मान ले मनई ना आवत तो कुकुर बिलार ना आवत हुई। यही तो हम अपने कॉलेज के एको सहेली लेके ना आए थे कि उन्हों लोग हंसी हंस पूरे क्लास में जाके सबका बतांग मजा लिहे कि ऐसी इनके भाभी लोग। जात हई हम। चलो, चलो, अब्बा हमहूँ आई थे तोहरे पीछे आज। ई का जीजी? ई काहे नंदियो के पिछवा पिछवा जाए कहत हो? अरे मने तो अब इतनी अनड़ियो नाई है रे ललकी कि ना कुछ जानी। जब मैगी इनके कोठरी में बना के लइके गए नी, तो कहूँ कानिया मा पून लगाई के झल्लती रहा है। हाँ, तो जब हम पहुँचा नी, तो बात का बनावत ही, कहत ही, हमार सहेली रही सरोजनी, खुशबू। हाँ, क्या जाने जीजी, सरोजनी, अरोजनी और खुशबू उशबू बिटिया के नाम नाई हुआ। अब का बउरहिया, हम वही मुँहे पे कह दिहन कि का जानी सरोजनी हो कि सरोज हो, का जानी खुशबू हो कि खुशबुल्ला। नाई जनते, हमें कुछ दाल मा काला लागत है ललकी। फोन फान जौन काने खरदन लगाए, तो सखी सहेलर का फोन हो तो कौन जरूरी है भौजाई के सामने नाई बतवा सकत हियो? कि भौजाई आवे तो आई बाई मार के काटे लागो फोन। अरे दुइ चार टोक और बढ़ावा माना। ई तो हइये है, जे सुतारी रहत ही तेकरे कौनो फर्क नाई पर, चाहे भौजाई बैठी हो चाहे महतारी, सहेली के फोन आई तो समन में बतवाई हैं। अब बलुक बेचारिन जौन बिटिया सुतार होती, हैंड फ्री कइ देती जीजी कि घर में नहीं सुना कि हाँ सहेली हुआ। या ललकी बाती बाती में फंसा ना, हम पीछा करब आज इनका चाहे जौन हुआ। भागो हम जाए दियो, बाती बाती में भुलाई गन। जाओ दादा, जस हमरे जिज्जी हई, हो भगी नंदी का पीछा करत। का उलवा छापाए जइहैं। हमें तो नाई लागत है कि इनका बौरापन कुछ होइया नंदी का पकड़ पाई हैं। का जानी सरोजनी कहा थी, खुशबू कहा थी कि हम सहेलिए रही हुआ। जिज्जी बड़ा उल्टा सीधा अपन दिमाग लगावे नी। अरे वो देखो दादा के झपटली जाती। वाह, वाह रे जमाना वाह। घबराओ न करी था तार पीछा। कोचिंग का रोड वैसी है। जाती है कहानी कहाँ कटनी कटा के है। हे चढ़ल बा जवानी नंदी माई के रखा ताला, न त एक दिन चली जइहैं कमरिया पे भाला। फेरा में न पड़े नंदी रहे बचाई के। सौ सौ गुंडा, सौ सौ गुंडा मर जइहैं तोहरे पिछवा पिछवा लागी के। सौ सौ गुंडा मर जइहैं तोहरे पिछवा पिछवा लागी के। अरे दादा, आज तो हाँफि गए नंदी पीछा करत करत। नंदी रखावे हमरे से भौजाई लोग। ओए, ई का दादा? अरे ऊ कवन हुआ? अच्छा, तो यह बात रहा। आइत रहा वहीं कहूँ दपाई के देखी। अरे यार, तहार शादी कहूँ और तय होई गा है, तो जब तक ना अभी होत है, तब तक हमसे मिले आवा करो रोज। लेकिन तो एक बात जान लो, शादी भले चाहे जैसे होई जा, लेकिन दिल में तू ही रहबो। कोई कोई, वाह रे कोचिंग। एक तो यार तू आवत आवत इतना देर कई दिहू। तो का करी, भाभी लोग हमरे मैगी बनाई, वही में लफड़ा शुरू होई गए। टाइम से जल्दी से बनाई दी होती, खा के चली आए होई। अब हमारा और आगे का कार्यक्रम कैसे आगे बढ़े? अब तू कहबू हमारा टाइम होई गया, हम घरे जाए दो टाइम से ना, अब हमारा मामा यह कहिए कि कोचिंग से काहे देर से आई। वाह वाह, जियो रे जियो। आओ ना, आओ चली होहार, चली याड़ है। हम आओ, देख लो, अच्छा कौनो गलत सलत, हम ये का जान लियो, हम तोही शादी करब, हम ऊ पसंद असंद नाई है। जौने से हुआ था चिमिरखी घात है, बड़ा बड़ा मोछ राखे है, भले धन दौलतिया है, लेकिन हम करब ना है, चाहे जौन हुआ, हाँ। लेकिन तो कहूँ ऐसन तो ना है कि बाद में तू कह दो कि तहार शादी तय होई गा है, कई लियो वहीं चुपाई मार के, इज्जत का बात है, दुनिया कानून सिखैबो, लेकिन हमार मना में है नाई। अरे यार, टेंशन ना लियो, वहर जयमाल पर तैयारी हुई, हर पिछवाड़ से चल दियो। तभी कहो कि हाँ, जन्म भर तुहा सथवे राखब। मुँह से कदाई कहत ना रहत, तब इतना डराई गन। जन्म भर तुहा साथे राखब यार, पीछे से रंपत हो जायो। रंपत की चंपत? वह मने चंपत हो जायो। आओ चली यार, वही वरिया। हम बहुत थोड़े देर खाली रहब साथे। बियाह के दिन हमरे मूड़े धरा है और अम्मा उम्मा हमरे वैसे हरदम उकरत ही। और भाभी अभी हमरे बहुत साथे रही। बस चलो थोड़े देर। हमसे तो बहुत बड़ा गलती होई गए। हमें लइके आवे के रहा मोबाइल और बनाए ली तहिस वीडियो। चुप्पे से अगर बुढ़ौआ बनाए तब मजा आवत, जैसे दतुला ननदियो बुढ़ौआ बनाए रहने दाई। हाय रे दादा, वाह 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 वाह। काव कहे काव ना कहे रे मोरी मैया, खंडारों में लइ गए। हाय रे बपई, भागी आवत बे नंदिया, अब इनसे पहले हम घरे पहुंच जाई। पढ़ी वही कोचिंग। अरे ललकी, ना परे तहूँ, चले के रहा तो का सथवा। हमार बात तो हल्के में जानत रहे ना, सोचत रहे कि हम मजाक करी थे। अ जिज्जी, तब्बो तोहरे बात के विश्वास नाई करी, जानियो। अरे बउरहिया, हम फोनवा अपने ब्लाउजी में खोसे जाए के रहा। हमसे बहुत बड़ा गलती होई गए। जब वीडियो बना के लेके आई थी, तब विश्वास करते। अरे पेड़वा ठैया बतुआब तो बतुआबे कि दादा हुआ लई गल कट्टी है। अरे दादा, अरे दादा, अरे हमार जिज्जी, अब चुपाई मारो, चुपाई मारो जिज्जी, समझे वालन के लिए बहुत है। तो वह जाने रहो। अब भैया बतिया अम्मा से कहो तो नाई उनके विश्वास परी। अम्मा तो बढ़ाए ही, जानत ही भौजैया दुश्मन हुआ, जब कुछ कह दिया तो दुश्मने जाने ही। सोचे ली मारे वथुआ बोलत ही। या ललकी, तना कुछ कहे सुने जाए नंदियों का। एकर मतलब? अरे मतलब ई है कि कुल ना कहे वहे जाए कि मने जीजी देखिया पकड़ियो, हम ही पहले खोदब, ठीक है? हाँ, हाँ, जीजी, ठीक है। नाई है अम्मा, ढिलवा नाई है मुड़वा में, एक ठो दुइ ठो रहे खाली। अरे दादा, एक्के दुइ तो कपार चाले डारत हैं। रहइ दियो, अब दूसरे घरी कहियो, दुइ चार रोज बाद और हेर दिहो, क्या ना लिखिए उखिए फुट के दइ दिए बच्चा बच्चा। हाँ अम्मा, दुइ चार रोज बाद फिर देख दियो। अरे दादा, वह जिलइये उलइये कुल चबदी रहत ही, नोचे डारे नी मसुइया। आई गई हो ननद रानी पढ़ि के। आज तनिक देर कइ दिहे रे बहिनी, काहे? पहली बाजी अम्मा देर मा आयन है आज हंसी, तो नाई तो हरदम टेढ़े बोल के पूछत रहू, काहे देर भय, कैसे देर भय। आज तो मजा आइ गए कोचिंग में, सर जी आधा घंटा ज्यादा पढ़ाइन। अच्छा, वो कौन सर जी? चश्मा है? आय, ई भौजी कैसे बुझौली बुझावत ही? कहत ही चश्मा है और चश्मा लगइबो करत हवे। का बड़की भौजी, तू हरदम मजकवे करे लागलू। खाना वाना है कि नाई? हमरे बहुत जोर भूख लागा है। सुनो सुनो नंदियो, खाना तो तू खइबे किहो। आज जब तू कोचिंग जात रहू तो हम तोहरे पिछवे तहार पीछा करेन है, जानी पायू कि नाई? अरे बाप, तब का भौजी, मने कोचिंग गए रहन, कोचिंग से आन, अब तू पीछा करो चाहे जौन करो, आइ के तू पढ़ लियो तू दुइ अक्षर। हम्मे पढ़ावे करती तहार भैया हैं, जवन पढ़ैया तू पढ़ियो है, उ पढ़ैया वो पढ़ावत हम। हम कुछ समझन नाई रे मोटकी पतोहिया। अरे अम्मा, तू ऐसा नाई समझबू। हम गए रहन अम्मा इनके पीछा करत, ये जाई के ठू लवंडा से बात करी हैं। पहले पेड़े ठाई, ओकरे बाद लई गए हुई खंडहर मायन है। अरे बाप, अम्मा देख ले, झूठा झूठा भौजी बोलत ही, बात से हम कोचिंग फोचिंग कहूँ नाई जाब, जाओ, हाँ, जाओ चाहे ना जाओ। पढ़ के कहूँ एसडीएम नाई बन जाबू, बनबो करबू तो जेकरे घरे जाबू, चुल्हिया नाई छूटी, बना खवावे परत है, चाहे कतनो पढ़ी लिखी रहो। उ कुल तोहरे लोग के जमाना में होत रहा, हमरे नाई। तोहरे सबके जमाना में सब कहे कि चाहे पढ़ी लिखी रहो, चाहे अनपढ़ रहो, लेकिन पकड़े खा चुल्हिए। अब जे पढ़े लिखे रहत है, नौकरी पात है, ते बाहर खात है, समझू? अरे करे, ई कुल हम का सुनी थे ये? फूंक दिया, अब खड़ा जरी बरी जाबू। अम्मा हो, अगर हम ऐसन वैसन होइती, तो तू बियाह ठाने हो, जानू कि नाई? और हम कह दीत कि अम्मा हो, हमार बियाह ना ठानो। अरे अम्मा, जानत हियो, कहत रहा इनसे कि जयमालवा परत का तुहा पिछवा सींच लई जाब। अरे मोरे मैया, मने तू बौराई उराई गई हो, हमरे बिटिया के लांछन लगावती हो। बिटिया हमार बड़ी सुतार ही, का जाने रहो, बिटिया के मनवा कुछ हुआ तो जुरते कह देत अम्मा बियाह नाई करब। जानत ही कि यह घर मा केहू ना लव मैरिज करे पाए ना करे पाए, तब नाई बतावत ही अम्मा, जानियो। तब और का ना, तक चुकती ना कह देती, बूझत थी कि बताई देब तो घर से निकरा व्यापारी हो जाई। रह दो जीजी, कुछ ना कहो ना, कुछ ना कहो, आगे आगे जैसन होई पता ही चली, देखी जाई समन्वय परी। हाँ तो ठीक है, देखा करो, समझा करो और अगोरो। अम्मा, चल खनवा दे। इनके लोग का बकवास ना सुन, इनके लोग गढ़े मथे रहती कि आज का कहे खाए। जा, तरकारी वाला बा, वहीं दही धरा है, निकाल ले और भात और नून वून ले ले, चाहे चीनी जौन मन कहे सरपोट ले। ठीक है। अरे अम्मा, सही हो जानियो, तू काहे नहीं विश्वासवा करती हो? अच्छा, तुहैं अम्मा अपने पतोहन के ऊपर कान काहे नहीं विश्वास रहत? पतोहियन का तो तनिको बिटिया से कबो जनबे न किही। अरे का मने बिटिया से जानी खोल के पियावे लागी का? मने हाँ बिटियो के पिया है, पतोहियो के पियाई। देखो भाई, बिटिया हमार बड़ी ठौरी थी, अब ऐसन वैसन का ना कहो। हम तोहरे लोग का ये का ना मानब, ये का ना सुनब और ना विश्वास करब। हाँ, मने हमारी संस्कार एक भरे है, इतनी संस्कारी बिटिया हमार। जाओ, जाओ, समन में आई, जाओ। देखियो जिज्जी, हम कहत रहन तोहसे कि अम्मा नाई मनी है बात, माने चाहे ना माने, हम बताए दिया ना, हमार फरजिया रहा। ऐसन वैसन कुछ होई तो अम्मा का अपने खुद है हंसा हंसा होई कि हाँ, हमार बड़की पतोहिया सही कहत रही। तब और का जिज्जी। का हुआ हो नंदियो, का सोचानी हो बहिनी? हे, हे। का कही भौजी, का ना कही, सही तू आँखें से देख ले रहे कुल। अब आगो बहिनी, हम का कुल देखेन? हाँ, वही पेड़वा तरे, जितना सुन पाएन उतना सुनेन। अब कुल कहाँ हम देखेन सुनेन, वहीं से हम फिर लौट आएन। बस बहिनी, अब यह जाने रहो दादा, जौन तू बदी हुआ है कि हर जयमाल पर हर घर के पिछवारे से मलई चंपत हो जा, हाथ जोड़ी कहो तोहरे गोड़े गिर जाए बहिनी दादा, ई कुल ना किहो। भौजी, हाँ, हम उनसे प्यार करीत है। तो बहिनी, तुहें माई दादा के प्यार में कौन तुहें ऐसन कमी दिखाई गए, जवन तू प्यार बहरे हेरे लागियो? अरे माई दादा नीके बजाय अपने लड़कन का डांटियो देत है, फटकारियो देत है, तो क्या मोहाता है। अब तू माई दादा के प्यार भुलाए कहो, बहरे प्यार हेर लिहू। भौजी का जान ले, वह हमसे बहुत प्यार करत है, हमहू उनसे बहुत प्यार करीत है। और बहिनी, हमरे लोग से नाई करतू प्यार, भौजाइन से नाई करतू, भाइन से नाई करतू, महतारी से नाई करतू, बापे से नाई करतू, कि नाते बाते से नाई करतू, जौन तू कहती हो कि पीछे से चंपत होई जाब। तोहरे लोग से प्यार करी था भौजी, ऐसन बात नाई है, लेकिन अम्मा के सामने तुहें कौन जरूरी रहा हुआ, हमसे आड़े कह दिए होती। अरे बाप रे बाप, देखा बहिनी दादा, हमरे ऊपर है ना कह दियो। ई का हो, उल्टी सुल्टी हुआ था का? नहीं भौजी, वैसे बस जरा सा मना मा चला आएगा, वकील आई आए। चलो भौजी, एक कली आमे का अचार दे दे, चाट ली। हाय रे बाप, होई गे गड़बड़ सड़बड़ जौन एक डर रहा। अरे हमार भौजी, हम कहो तोहरे गोड़े गिर परी, केहू से कुछ बतायो नाई। कहो बहिनी, 2 महीना बाद तहार बियाह ठाना है, और ई कब से तहार कुल है हो? भौजी, 2 महीना से। अब बताओ, अब तू यह सोचो कि मने, अच्छा कुल बात छोड़ो, पहले अभी बताओ कि ई खुशखबरिया अपने वन नहीं देती हो। देखो अब वन का का इरादा है। अबही तो कहत है जयमलवा हरिया परी पिछवार मस तुहा लइके चल दिया। तो अब ई खुशखबरिया वन्हे बताइ के उनका मना चर्च लियो तनी, जो तो निहाल होइ जा, तो जानो बहुत खुशी की बात है। ना भौजी, अभी मेर बोलत ही तो हमें लागत है जैसे टिभोली मारत ही। अरे बहिनी, टिभोली ना, तू लगाओ, लगाओ उनके लगे फोन, पूछ तो तू लियो, तार जियरा तो निश्चिंत होइ जाए। अच्छा रुका भौजी, लगाई था। Hello, hello, hello. हाँ डार्लिंग, हाँ जानू। अरे सुनो ई, जानू जानू डार्लिंग डार्लिंग तो कह दिहो, और तोहरे जानू जानू डार्लिंग डार्लिंग के एक पार्लिंग पार्लिंग आवे वाला है। मतलब समझन ना यार। मतलब ये है कि जौन चीज का डर रहा हुआ होई गया। अभी नाहीं समझन यार, हम्मे तुहे मिलत केउ देख तो नाहीं लिहिस? केउ देख लिहिस कि नाहीं देख लिहिस, वो बात छोड़ो, हम प्रेग्नेंट हई। हाँ यार, अरे बाप रे बाप, ये कैसे यार? हो देखो, मने हम माँ बने वाली है और तू बाप बने वाला हो, कहत हो ई कैसे, जैसे तू जान पर से कुछ जनते नाहीं हो, ई कैसे? हम भाई गजब तू फंसायो यार, हम नाहीं समझी थी फंसे वाला काम कहाँ से होइगा तब। हो देखो भौजी, कहत है गजब फंसायो, फंसाइन हुए कि तू? लाओ तनी हमें दियो फोन तो। हे तनी सुनो तो, लियो हमार बड़ी वाली भाभी तुमसे बात करिहैं। अरे यार, तू भाभी भाभी के चक्कर में कहाँ पड़ गई? अपने भाभी के सामने कुल तू कहत हियो, हाँ? हाँ, भाभी वही दिन हमें पकड़ लिए रही, हमार पीछा करे रही, पेड़े के लगे जब तू बतुआत रहो, पूरी बात भाभी सुन लिए रही। ओकरे बाद हमें खंडहर में अलग लइके गयो है, तब वो भाभी अपने आँख से दूरवे देखी है और फिर और कुछ नाहीं मने, और फिर ये लौट आई। अच्छा दियो। हेलो भौजी, ऐसा लगा है, बोलो। Hello, hello, hello. ई तो और भौजैया हलो हलो करे ही। हाँ भाभी, प्रणाम। प्रणाम। ई बताओ भैया कि मने गड़बड़ सड़बड़ कामे मा हमरे नंदी के तू फंसायो, ओकरे बाद कहत हो कि गजब फंसाए दिहू। अरे हमार कहे के मतलब है भाभी कि आखिर फंसाए का करे दिही? हाँ तो वो फंसाए दी तो तू पकड़ के फेंक दियो। ऐसा है भाभी कि जब ये हमसे पटी तो का पता कै जने से पटी रही हुआ। अगर ये संस्कारिये होती, सुशीले होती, इज्जतदारे होती, महतारी बाप का इज्जत समझे वाली होती, अच्छी स्टूडेंट होती, खाली पढ़ाई से मतलब रखती, तो ये प्यार मोहब्बत में ना पड़ती। वही लायक बदचलन रही तब्बे तो हमसे पटी। शुद्ध जौन लड़की होत ही, जेका अपने माँ बाप का इज्जत प्यारा होत है, वो सीधे राही पढ़े जात ही, सीधे राही पढ़ के आवत ही, और जहाँ माँ बाप ब्याह करत हैं, वहीं इज्जत से करत ही। ये अगर अच्छी होती तो ऐसा हमसे पटी जाती? जैसा हमसे पटी भाभी, वैसे ये चार जने से और पटी रही हुइहैं, कान के करुआ। हम भाई कुछ ना जानित, हम फोन रखी तो कह दो हमरे लगे आज से ना मिलिहैं, ना फोन करिहैं। वो देखो, हम आपन बतिया पूरा नाहीं करे पान, काट दीस फोनवे। बाप रे बाप, अब का होई भौजी? सुनो, सुनो, जब दुइये महीना क है ना, तो एक काम करो, हम तो यह कही थे, बियाह है तहार 2 महीना है और 2 महीना क लड़का, और जाओ बहिनी बियाह होई के, बहुत जनिक सतवासा लड़के होइ जाला, अठवासा होइ जाला, केउ ना बूझ पइहैं। तो भौजी ऐसे दूसरे के लेके जाई? दादा, तो तू पहले नाहीं समझ पाए रही कुछ? देखियो नाहीं कितना तुम्हें जलील किहिन। जब लड़किन का पाठ पढ़ाओ कि बेटा इज्जत से रहो बेटा, नाक पूछ ना कहूँ कटे पावे, तो वह सबसे बड़ा दुश्मन तेका घर में जाने लागेली, जब उन्हें अच्छा सीख दिया था। हे भौजी, कि तो दवाई वाई खाई ली। पढ़े कुल ही हो तू, कि तो दवाई वाई खाई ली। वो का नाहीं केउ जानी, अबही जबरवे से जब मंगाई जाए कि केकर हुए। अरे भौजी, रहाई दियो, 1 मिनट का काम, अबही फोनवा से ऑनलाइन मंगाई लिया। हम तो बहिनी कही था सीधे चुपाई मारे रहो, ई दवाई ववाई दादा जो खाए खोए तो जाके पहले डॉक्टर से समझो, समझियो कि खाई कि ना खाई, 2 महीना होइ गया, 1 महीना खाए जात, दुई नाई। तहार तो यह ठीक रहा कि बैठ जा तू मंडपे में, होइ जात बियाह जहाँ होत होत है, वो तो जवाब दे दीन जेका प्यार करत रहू, बहुत चाहत रहू। हम तो बहिनी यह सलाह दिया भाई तुहें कि चुपाई मार के बियाह गवन होत है होए दियो। अब वही अम्मा उम्मा जान जाइए दादा, वो मने अब हम का बताई। अरे भौजी, हम कैसे ऐसे चली जाब? बताओ, तू ही बताओ। ई सासु हमार नर्स का कोर्स करे ही, बुढ़ऊ हमरे पुरान डॉक्टर रहे, रिटायर हो चुका हैं, उनके घर में दुई बहिन उनका ही डॉक्टरी पढ़त ही, तो हम भला ऐसे कैसे उनके लोग कह दे हम डीएनए टेस्ट कराइब तो साते महीने में लड़का हो जाए, हम सतवासा सतवासा हल्ला करी, उनके लोग कह दे डीएनए टेस्ट कराओ। यो बात है। हाँ, तो ही नाते हम भौजी कुल बहुत डेराइत है। रहे दो भौजी ना, वह दवाइया मंगा लेब, खा लेब, जब ज्यादा तबीयत उबियत खराब होई, कुछ होई, तो ना होई तो साथे चली चलो डॉक्टर के, अम्मा मना जाइए ना भौजी। ओ हे भौजी, चल के अम्मा मुँह पे कह देई कि इन्हीं घर कपड़ा कोनो और बिटिहनी पहिने रही, तो हम बेटहना से मिलत देख लिहन, तो जाने नंदिया हुए। हे भौजी, चलो कह देई, नाहीं तो अम्मा हम अपने मन मा उ सोचत होई कि कैसे ही उधेड़ बुन मा होई कि गजब निकल गई हमार बिटिया। हमार भौजी देख लो, बियाह गौन होइ जात है, विदा होई के आने के यहाँ चली जावे। धनी धाकड़े घरे परी है, कुछ ना कुछ तुहाँ कत्ती लावा करब भौजी। देखत हो सर्विस वाला हमरे दुल्हा हाँ। अच्छा चलो कह दी था। आओ, अपने विचार से जौन जौन आई कुल कह दियो ना भौजी। हाँ हाँ आओ। का हुआ, का दैया दू तेस दोनों जनी खड़ी होइ गयू? आजो कुछ कोनो नया टॉपिक हेरे होबू बिटियो कुड़ावे, कोनो बात मन मा लिहे होबू नवा? अरे अम्मा, कौनो नवा बात नाई हुए। यह बात हुए कि वही दिना जौन बहिनी का देख लिहे रहन जात कोचिंगिया, यानी ये समीज सलवार पहिने वो कौनो दूसर बिटिया रही अम्मा। काहे से कि कलिया जब जात रहन चौराहा पहिया बजरिया, कलिया गए नाई रहन अम्मा कुल जूतवा चप्पलवा कुल लइके लड़कन का सिवावे। हाँ, हाँ। तो अम्मा बिटिनिया हमरे अगवा कहीं जात रही, तो जब हम देखेनी सुतारिया, हम कहन बताओ, एकदम काट के मुँह हमरे इन्हीं नंदियो यस धरा रहा, ऐसे डीर, ऐसा कमर, ऐसा लंबाई चौड़ाई, कुल गपटा ऐसे नहीं घत एकदम रहली। तो वही कुल मा अम्मा ना जिज्जी होइ गई कंफ्यूज। देखे अम्मा, भौजी कंफ्यूज होइ गई रही रे। हमरे ही सही मा एक बिटिया बा। बहुत जनी देखनी तो कहली, "हे बहिनी, आज तुहाँ वहाँ टहरत देखन, आज तुहाँ वहाँ टहरत देखन।" तो हम तुरंत कह दिया करी था कि "बाय, हम तो नाई रहन।" अरे ओकर बुजरी के दहिया डील डसवा ऐसे होई ना। हाँ अम्मा। देखा, हम कहत रहन हमार बिटिया कुल में ना ही संस्कार भरे हई हम। हाँ तो अम्मा, हमसे जानो गलती होइ गए, और हम जान नाई पारन, अपने नंदियो को कह दिहन। अच्छा ठीक है दादा, हम जात हई तनी भर झखड़ी किहाँ। हे है अम्मा, झखड़ी किहाँ जात ही तो अरुई पाता लिहे आया तो। का करबू, बनैबू? सही ना है ना बना चक्कर मा हियो। नहीं अम्मा, दाली भात के ऊपर भुट्टा। हे हाँ, हमरो मना कहत रहा। हाँ अम्मा, लिहे आयो। अरे अच्छा ठीक है, लई आई। भाग रे छोटकी। तो एक ठो नेबुआ तूरे आई, नाई कनकना अनकना। हाँ अम्मा, तूरे आयो। चलो बहिनी, तोहरे यह वीडियो से बहुत अच्छा सीखो मिली बिटियन का पढ़े लिखे वाली। हाँ दादा, जैसे तोहार दुर्दशा भा, ऐसने गंदे दुर्दशा से बचा सब। तब और का भौजी, लोग इज्जत से आपन रहा और इज्जत से महतारी बाप जहाँ ब्याह वहाँ जा। 15 अगस्त के दिने कमेंट वाला एक ठो वीडियो लेके आइबे, थोड़ा सा याद ताजा करे के। हमार जितना पुरान सब्सक्राइबर रहे, सभे बीचे बीच में कमेंट करत है यार। अब कल के वीडियो में आप लोग से मुलाकात होई और कमेंट वाला वीडियो ना होई, 7 बजे रात में पड़ जाई 15 अगस्त तक। हाँ, थोड़े तनी याद ताजा करा जाए आपस में सब है, जौने से मजा आ जाए।